मेहरी आराम करई, अरे भतरू बनवई खाना। क्यों रे? अरे चाहे ऊपर पर जाए कि नहीं, सोई है। ओ भी रे, दे सोई बाटे, का बताई। अरे मेहर आराम करई, भतरू बनवई खाना। देखा ए चाचा, कैसन आइल जमाना। देखा ए चाचा, कैसन आइल जमाना। चुरत है कि नाहीं? अरे चुरई ना तो वहाँ सोई को थी, कहीं सही बनाया कि नाहीं? वैसे कच्चे पक्का आज खियाए देबो नाहीं हम। एते आगी फूकत फूकत एकदम सरवा हमार जीव जरत है। सोई के उठी वहाँ कहीं हमका है ही चाहे हाउ चाहे। मुँह बनाई के सोई है। नहीं ना छोड़ा एकदम बरत वही। बच जा ना कराहिया फेंका तो जाए बहरवा गिरबू, बताए देते। बच जाओ कायदे से। का हो देवर, का बनवत है? अरे भौजी, पूछबे मत करा, एकदम सरवा धुआं लागत है एकदम। बनवत है सलोनी, बनवत है और चावल। कहा एक जनी हमरे सोई है ना बे ना। तो हमें रूमे सोई बा है? अरे का बताई, मेहररुआ त हमार एकदम कहा तई कपारे चढ़ गई है, सोई है। का भौजी, कहाँ आई हो? का भा? अरे कुदारा नहीं। कुदार आने? हाँ। का करबू कुदार? आलू खनब। अरे सही कहा तू भौजी, आलू खनबू? हाँ, तो खनाई कि नाहीं? हमार का खनाई, एक जनी के लेखे लोग धंधा है, सोई है, उनका तो खेती बाड़ी कुछ कही है ना। 10 बज गया बे, सोई है। अरे सोई था, देखा नाहीं हो खाना, कहा बताई, दिनों रात माजी धोई, खाना बनाई, अबे सोई है। कैसन मेहरारू हैं, बनवा तू, माजा धोआ, खेतम करा, दिनों रात सोई रहत, का मतलब बा ना? का बताई भौजी, अब देखत ना हो। बियाहे कस ना मतलब बा तो है। कुछ ना है, हम तो कहा था ये एक आध लड़किया बच्चा होइ जाई तो उन्हों के हगम मूतब कुल हमें करे के पड़े, धोआवे के पड़े, हमें लागत है। जानो? मैं तो बियाह कर ली, बियाह ना के तो वो सही रहा, तो वो अपने हाथ से बना के खाता है, बढ़िया बना के खाता है। सही बा, हमार जिंदगी नरक होइ गई भौजी, कुदार लेबू तू? हाँ, हमें कुदार चाहिए। आलू खनबू का? हाँ। ये भौजी, बदरी की है बनाए? बदरी तो बटबे की है, अरे सबेरवा बुनिया रही ना तो के खंडाई। अरे मोरे माई रे, सही कहा तू, बदरी की है, अगर बरस उरस दे तो सरवा एकदम मतलब खराब होइ जाए, सड़ जाए आलू ये। और हम तो भात है तो भी नहीं पड़े उनमें से, चेटा में से। तोहार खेत ऊंचे, हमार तो खाले बाटे। सही कहा, तो कुदार लेबू? हाँ। कुदार ही बगलिया ले घर में बा, लइ ले जा, और हमहू चलते या उनका कैसे उठावा चलते, मार मूर ले चलब खनवाऊ। नाहीं बदरी की अब देखा तो बरस दे सड़ी जाए, तो कहीं जा खरीद के लियावा। कहत ते है कब्बे कि तोहके हम आज दुइ तीन दिन यहाँ बोलाए लगे, केहू बोलबे नहीं कि हम चली गए, तब वो कैसे हाथ खुरपी खुरपी आधा खने है। जा, यहीं बगल के बा लइ ले, यहीं बगल के कोनो बा लइ ले जा। जात है। जा। देखा था वो, दूसरे दूसरे सब अपने खेते बारी के चक्कर में परा है। एक जनी सोई है न बे तक टंगरी छितराए के। चलते ही जगाओ, अगर आज ना आलू खनी ना तो आज मारा तो सीधा बसई पकड़ लेंगी, घरे भगी ही अपने नहीं घरे। सोई है न बे तक। खाना चाहे नीक नीक, आलू के सलोनी चाहे, डेली पहले नाश्ता में सलोनी दे एक थरिया। काम ना धंधा के, सोई है न बे टंगरी पसार के। बदरी इतना तेज करे आवत, बरस दे रच्चो तो सड़ गया है आलू पूरा। चलते ही आज जगावत है इन्हें, आज इनका हम बताओ खाना खाए। आ देखा, सोई है, इनका तो कुछ समझाई नहीं आवत है। हाँ, देखा, देखा नहीं तो। अबे इनका बतावत है ना, रुकी देखा, बतावत है। अरे मामा, हाँ, दौड़ रे। दौड़ रे। हाँ, गाय कुकुर, कुकुर आया का? हाँ, कुकुरा अपन गोड़वा डाले सन कुरिया में, अब कुकुर देखाव तो है। हाँ, डाला है नुकुरिया में तो। बांस डाले है नुकुरिया में। समझ में ना आवत है, सोवत है कब पाई के। चिल्ला तुझी ना आज। अरे खाना बनाया कि नहीं? हाँ, बनाए ही। का बनाया है? गदहा पन्ना के जरी बनाए ही, खाबू? गदहा पन्ना जरी कब हम सवेरे नाश्ता में का बनाया है? नाश्ता में पास्ता बनाए, चला हुरी ले एक थरिया। जा लेके आवत है। सलोनी बनावत है, सलोनी चाहे रोज। आगी सागी बरत ना, वहीं लगाए के आई है। हम ना जानती, जा सलोनी बना के लेके आवा, हम ओलरी है, जा लेके आवा। ओलरी रहा। जा। कई बजे तक कुछ समझ में आवत है? चाहे जाई बजे थोई, खाना बनवत है तू ना। खाना बनाई, माथ धोई लिए, हमको सोवई दे। माथ धोई ले तो तोहे लिए अब एक थरिया हुरी लेबू तू। और का ना? ज्यादा बाहर जिन करा करे, उठ पहले। अब बतावा का भवा, का बा है, बतावा। तोरे समझ में आवत है? का भवा? अरे आरी बगल देखत है, सब खेते में अपने अपने आलू खनत हैं, बदरी या घेरे बा, तोका समझ में आवत है? बदरी घेरे का? नहीं। लागत बदरी घेरे। चली तब खोद ले। और का, खन ला। चला, कुदरिया कहाँ बा? कुदरिया आरेन बगलिया के भौजी आने, आरेन दे दे। का करी, तू तो टंगी छिनरा के सोई हो, तोहार समझ में आवत ना। भौजी दे के बदरी घेर हमारा लोग खराब भए तो आज कुनुर बाई धई के। मुझे तो पैरी मारी तो टूट जाए। अरे? समझ ना आयल के कहा तो हम अपन आलू खोदब ना, 10 बजे सोए के उठी तब। 10 बजे सो तो अगर बरस दे तब का होत? जा कुदर मांग ले का चली आलू खोदे, उनका बगल में हमारो खेतवा बा, चला। हम ना जाब खना, जाब भौजी खना तो ही वही मांग लिहू खनू। और ना देख हम झगड़ा कर ले, बताए देत हई। झगड़ा जिन केहू, मार जिन केहू, झगड़ा में तू तेज हऊ, झगड़ा में और सोवे में तेज हऊ खाली। हमार कुदार ले जहिन मार ना करबे, तो समझ में आवत है। समझ में ना आए, बाहर जिन करा, जा आलू खना हम आवत है। आए ना मैं उठावे, बहुत बहादुरी काम कर देन, कुदार दूसरा के दे दे हैं। हाँ। अपन आलू सड़ जाए पानी बरसे। अब भाई तो अगर फिकर पड़ी बे ना आलू के। चला हटा तो जाए देखी। जा। जाए हटबे। जात है और झगड़ा किहे मत वहाँ। हमार कुदार ना दैया जो ही लतिया आओ बुढ़ाई हूँ मुझके। जा। कौन है जो नाथिन बगलिया के रोज हाँ, जो आवत हिन मोटकी भौजी आ रही। अच्छा। हाँ। चल ठीक, जा जल्दी से। हम आवत है खाना और चुराई के आवत है। जाती हम खोदे, हमें नाश्ता उस्ता लेके आया, चाय वाय बना, नहीं कुल लेके आया। हाँ, चल ठीक, लेके आओ वहीं खेत में। चाय जिन बना, कॉफी बना ले, कॉफी। हाँ, कॉफी लेके आप जा तू, सोई के उठी हो। उधर ये कहाँ बा? हाँ, देती। हाँ, खोद के आओ। हाँ, कूदी है, गई है ना, देखत है। देखत है कितना आज एक गोड़ा थी, खना थी आलू। चली देखी, मार कुदार लई गई है ना। चली थी अपन कुदार मांगत है। हे बहिनी, दा हो। का हो, हे, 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 का करत हई? हमार कुदरिया देबू ना का? आई हो, तू कैसे मांग के लइके आऊ, चोराई के लइके आऊ ना? चोराई ना, मांग के लइके आए तोरे आदमी से। छोड़ा, आज के खड़ा तू नहीं है, खलाई बता। नाही दा, हमसे खनाई, तू बहुत चालाक हो जाए, तार खोदा जाए, या तार ना सर, हमार सर जाए, दा, हम अपन से खने में मार दुई पाती दा। तू नहीं, आ जाओ, देखा हमारे छोड़ा, छोड़। हमारे कुदारी के बेटा ही लगा बा, या देखा, यह दे, यह दे। छोड़ दो, नहीं। काहे छोड़ी, मार कुदार चोरी करते, ऊपर से तेरा चोरी करते तू। छोड़ दो ना। ना छोड़ भाई। छोड़ दो ना। हमार कुदार छोड़ा। छोड़ कुदार, कुदार छोड़। अरे, मोरे माई रे। अरे माई रे। खाना था तो खाना में बन बचा है। हाँ, अब कुदार खोरा ना चाहे, अगर मार गोड़ काटे ठीक ना हो। तू ही भाई, एक खाली मेहरारू भाई है, वो मार खोद, कुदार ले ऊपर से झगड़ा करता, चलो छोड़ दे मार कुदार। छोड़ दे, अरे, हे, हे। छोड़ दे ना, तुम ढकेल निकाल दे भाई, मार कुदार छोड़ दे। आई हो, आओ जिन हमरे कुदारी उदारी के लगे। कहाँ थे इज्जत से? चला, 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 कहाँ था वो ही हुआ, चला। चला। क्यों रे? हाँ, लगी था, हमार का? खानदान का तो कर, इज्जत में मत चलाओ। छोड़, मार कुदार हटा दू ना, छोड़ छाड़ दे कुल। मार, मार अरे, कुदार दे तू। बहुत बोल। बहुत आगे हो बहिनी, तू बहुत मार कुदार दे अब तू। अरे, काहे करी? ओ ना हो, जा झुमना ती ना आवत, हम तो बताए थे। छोड़ दे, काहे? आगे, आगे लागत, हमार कुछ लागत हो, तू हमार ले ले उतना तेज से। अरे, आवा ना, दहिर नाती बताए थे ना, कुदार दे देन और बर्बाद है ना हमें। आई हो, हमार कहाँ से मार नहीं बा, खाना के खाना दे हमार। मार कुदार दे दे बस, तू अपन कहाँ से खाना दे, तो अपन कुदार लग जा। और यही तहार दीदी है ना, अपने दीदी वाली कुदारिया ले ले, ना बहुत झगड़ा है ना। अरे, देवरान जेठान बहुत कहाँ से झगड़ा करत, हमरे दीदी को लगा कतू जोत हो। देवरान जेठान बहुत महंगा हो तू सब। हमार कुदार ना है, तू मांगा है। अपन इतने झगड़ा है, खरीद ले एक खनी, चाहे जब है मैं उठाए सब रात लुलुआ के चली आऊँ। इतने कुदार आने से और कुछ देखे आवत है। हाँ, ये देखे आए तब बतरा रोज खाना बनाए। कहिए बनाए, के कहे बनावत है? अब देखत रहे बटन चूल्हा का खोआ गए ना सब। हाँ, हमारे घर का जहाँ चोरा नहीं है। गाय, तोहरे घर के आवाज तो पता ही न चले कहाँ, कौन है। नहीं। इधर जाब घर। जानतू ना, बहिनी, गुस्सा में भैया जी का बताई, खाना ना बना से। हम उठे बर्तन चूल्हा करे, कुल काम करे, तब आगी बारे रहन, हाँ, देखा, हमें लगे वहीं बैठा रहे ना ये। हमें लगे मेलहुआ से मतिया किया करे। मेलहुआ, मार कुदाल ले ले, वही गौ उनसे कुछ लाई, पता नहीं का कह दो, दे दे ना। तू जा तो कुछ हमारे पता ना, काहे दे देते हैं। हाँ, देखा, मेलहुआ तो मत हमें लगे। ओ लड़ी रहो गए, 1 घंटा तक तोहार कुआरी पीटे ना उठुआ। देखा दे। काहे कुठी, काहे कुठी, हम अपन हमार काम हो, चाहे जब करबे, तोसे का मतलब बा है? हम ना उठबे त का करबू? कैसे तू कह दू है? का कह दिया है? जा देखा है बच्चा, देखा थे खेत में अपन आलू खनत है, देखा थे बेचारू बर्तन माजन जा, तोरे बेचारू, बेचारू कथा जा कछार देवे का, माथ धो देवे का, खनवा बना देवे का, तोहिन में रहत हो ऐसन। बोलत हो। हाँ, बेचारू, का लागत है तो कब बेचारू, बेचारू करत हो? का लागत है? आई हो। डोरा जी नहीं डालू, काम हमारा आदमी बहुत तेज करता है, ओके कुछ कहू आहू जिन, हम जात है खोदे। उठियो 12 बज के सोए के ना, तब जाबू अब खेते में। 12 बजे उठी, चाहे 6 बजे उठी, बता क्या था, इनका ना समझ में आता, इनका अपने दीदी से कुतरिया मांगला, वो कब बैठे। तू हमरा दीदी काहे के ऊपर चढ़त हो? हाँ, तो दीदी के, तो दीदी बहुत झड़का है ना, इन्हों पहुँच जाते मांगे चाहे जब होते। तू नहीं पहुँच जाते हमरे घर, तब से अब नमक मांगे लगबू, धनिया मांगे लगबू, बड़ी धनिया खोट के लिए कहो बतावे, अब तू हम ना, हम तोरे खेते में जाब ना, आज भगवान भरोसे माँ बुड़ जा, चले। हाँ, तू तो सोचा तो हम बैठ के आराम करी ना, अपन करी ना, दूसरा करे देई। हमरा किंतु कबो कुदार मांगे अबू, कबो फरसा मांगे अबू, कबो कबो चला के मार गोड़वाई दे रही है। अच्छा, तू बैठ के बकवास करत रह, कुदरिया दस के हम ना, हम कुदरिया ना देबे, हमार ना गोड़ा चला, हमार खुदवाई ले, सब कुदार ले लूँ। है, इधर हम अपन खोदे तो का खुदवाई? बहुत चलाक हो तो चला, हमार खुदवाई ला, हम तो कुदार हमार तो गवाओ, नजर में गवाओ, देखा तो कुछ सुखा गया। जा, ऐसे करबू, देखी तोहन के कर दुआरे कुदार पावत, तू क्यों पावे ना करबू, कैसे खोदबू? हमार सीधा खुदवा तो कर देबे कुदार। चला। देखा ना देबू, हमरा खुरपी ना काम, खुरपी, इतना खुरपी, खुरपी खन डाले, तोहर किराज के कुदार लिया, बहिन पहुँच गया, वो कुदारे नहीं पहुँचा। हाँ, देखा, खुरपी, खुरपी, आज तू खन के पार देबू की।